अम्मा रे, कहाँ बाटी? देखो हमरे सब आइ गएन, बहरवा निकल तो तनी। नानी के हियाँ आइ गएन, नानी के हियाँ आइ गएन। हाँ, हाँ, नानी के हियाँ आइ गएन, अब चाय रोटी खाबे। अरे बहिनी, तोहरे कुल मिली कइसन देखाई पड़ गयो रे हियाँ अचानक से? अरे अम्मा, अइसन काहे कहत बाटी हो? अरे तिउ त्योहार आवे तो बिटिया बहिन अइबे करिहैं ना। होली आवत बाय, शिवरात्रि पड़त बाय, होली पे तो बिटिया बहिन अइबे करत हइन, तो मने हमरे सब देखाए नाहीं पड़ब? हमें लागत बा अम्मा का शौक लाग गए बा, शौक हमरे सब का देख के। जाओ अम्मा, भौजाइन का शौक लागे तो समझ में आवत है कि शौक लाग गए, लेकिन अपने महतारी का शौक लाग गए, झटक उठिन दादा। हाँ, नाहीं तो ई नाहीं कि हमार बिटिया आए हिन, ला खुश होए का चाही, तौर मारिन उदास कइ दिहिन, मुँह बाई के खड़ी बाटिन। हाँ, नहीं के। जा महतारी, तुहसे उम्मीद नाहीं रहा हमरे सबका। अरे नाहीं बहिनी, अइसन कोनो बात नाहीं रहा, उ तो अचानक देख लिहन तोहरे सबका, तब शौक लाग गए हमरे दादा। तनी फोन फान तो कइ के बतावे का चाही कि आवत हन कि नाहीं आवत हन। वही से हम व्यवस्था किहे रहतन, कुल आपन मिठाई, नमकीन, बिस्कुट कुल मंगाई के धरे रहतन, पानी दाना पियावे खातिर। मने तोहरे सब रोज रोज कहूँ आवत हयू, यही से तो शौकवा लाग गए हमें कि देखो बताइस नाहीं एको जनी, देखो चली आइन कुल मिली मुँह उठाए। अही रे हमार दादा, अबहीं एको महीना नाई बा इन्हन का गए, फिर इन्हने मुँह उठाए के चली आइन। अब्बे हमार मोटकी ललकी और झिनका पतुआ का सोचिहैं मना मा दादा, हमरे तो बड़ा डर लागत है। ये नगिनियो तो बड़ा कचुआए हइन हमें, आइ गइन आपन कुच्ची कुच्चा लइके फिर से। का भई अम्मा, काहे इतना सोच में पड़ गई दादा? बैठा बैठा का नाहीं कहबू हमरे सबका, पानी दाना नाहीं पूछबू? अरे नाहीं बहिनी, अइसन कोनो बात नाहीं बाटे। बुलाई थन ललकी झिनकी का, बैठो तोहरे सब, बुलाई थन तोहलिक, बैठो आराम करो। ललकी, ए झिनकी, मोटकी पतोहिया रे, ए मोटकी पतोहिया, देख हमरे बिटिया आए हन कुल मिली, आओ पानी दाना कुल मिली लइके। ई का देखत हई दादा? ए ललकी झिनकी, तोहरा सब वह देखत है जौन हम देखत हई? मने बड़की दीदी कहूँ बदल जाई, उहे अखिया तुहूँ देखत हई, उहे अखिया हमहूँ देखत हई। देखी थन भतार काटी नंदिया फिर से आइ गइन, फिर से आइ गइन हमरे सबके कपारे पे टांडो करे। वो आपन लेहड़ी लेहड़ा कुच्ची कुच्चा लइके दादा। इन्हन का देख के हमार तो बोलती बंद होइ गए दादा, सदमा लाग गए सदमा। भौजी लोग नमस्ते। खुश रहा बहिनी, खुश रहा। और बताओ, सब ठीक ठाक है बहिनी? कैसे आए पड़ियो? कुछ काम वाम रहा का? कि अम्मा बुलाए रहिन तोहरे सबका? आए के बुलाए रहा दादा तोहरे सबका, जौन चली आई मुँह उठाए के? जाओ भौजी, तुहू अम्मा होइ गयू। अम्मा देख के हमरे सबका चौंक गइन और तोहरा सब हमरे सबका देख के चौंक गयू, मुँह खुला के खुला रहि गए। जाओ दादा, ई कहा नाहीं बाटे, महतारी बाप के बिना नैहर नाहीं है। लेकिन हियाँ देखो, हमार महतारी बाप जियत हइन, तब्बो नाहीं हमरे सबका नैहर जानो। वैसे तो भाई भौजाई केकर होत हइन, मने कोनो काम पड़े तब्बे हमरे सब आई, वैसने नाहीं आइ सकतन। देखो, इतना बड़ा होली का त्योहार आवत बाय, तो हमरे सब अपने नैहर ना आई, दूसर केहू आए होली मनावे हमरे नैहर मा। यही से हमरे सब चली आयन होली का त्योहार मनावे, फगुई पंचमी। फगुई पंचमी? मने आजे बाय फगुई पंचमी? ऊ तो शायद अबहीं बहुत लंबा है। होलियो अबहीं एक महीना से ज्यादा दिन बाकी बाय। शायद 25 मार्च का होली है और फगुई पंचमी तो बहिनी अगस्त मा रहत है, तो तोहरे सब आजे से फाट पड़ी दादा। अरे मोरी माई रे दादा रे दादा, तोहरे सबका दिन तारीख देखे का आवत है कि नाहीं? भौजी हो, उगलवा ना मुँहा से, नाहीं तबे तोहरे सबका सौ सौ गारी दियब। मने एक दुइ रोज बाकी रहे तब्बे आई, ये चाहत ही तोहरे सब कष्ट ना उठावे का पड़े, दुई कोर बनाए के हमरे सबका ना लिलावे का पड़े। बहुत सुखवार बनी रहा चाहत हूँ, सुख करा चाहत हूँ दहिया के, लेकिन ई ना सोचो कि उ सुख हमरे सब दई देबे। हमरे सब जोहलिक जियब, तोहलिक एक महीना पहिले, 20 दिन पहिले, 2 महीना पहिले, 6 महीना पहिले भी आए सकित बाटेन। हमरेन लोग के घर दुआर कुल हुए, तोहरे सबके घर दुआर अब होई गए बाय। पहिले हमरेन सबके घर दुआर रहा, हमरेन लोग घरा दुआरवा कुल देखा जात रहा। हमरेन लोग के ऊपरा महतारी हमार विश्वास करत रही, भैया हमार विश्वास करत रहा, बपवा महतारी हमरेन के बला पे घरा दुआरवा छोड़ के कुल जात रहीन। जानी भौजी, जौन मुँह बाय बाय आए के तीनों जनी खड़ी बाटू, कोनो चीज के ना दाना पानी पूछत त नाहीं बाटू। एक से एक भौजाई लोग रहत हइन कि देखते मान दौड़ के जातिन, कटरा लइके आवत हइन, पानी लइके आवत हइन, गोड़ वोड़ धोवत हइन अपने नंद के, चाय नाश्ता दियत हइन, खाना पानी दियत हइन। और यहाँ हमरे घरे होत देखो, तीन के तीनों जनी का शौक लाग गए, शौक सदमा में चली गइन दादा सभे जनी। अरे तो चंपा दीदी, काहे नहीं शौक लागी जाई, सदमा में चली जइहें सभे जनी। जब हमरे सबके महतारी का शौक लागी गए, सदमा में चली गइन, जौन हमरे सब आइ गइन दादा, तो भौजाइन के तो दूर के बात बाटे। होई दादा, इन्हने है मुँह छूट, का बोल दिए, इन्हन का समझ में नाहीं आवत है। अब आई तो गइन है, भगाए भगबो न करिहें, न कुछ करे जइहें, रहिहें जरूर जब तक होली का त्योहार मनाए न लिहें। तोहलिक इन्हने खुसकिहें नाहीं कहूँ, और मना जो कइ दिहिस ना, तो फगुई, पंचमी, रक्षाबंधन कुल त्योहार मनाई के जइहें। ऐसे अच्छा है भैया, आपन बेइज्जती करावे से अच्छा है कि रहाय दी, चुपाई मार के बड़की दीदी, बदनाम तो कइन दीहें, जो हमरे सब खाना पानी दाना नाहीं पूछा जाए अच्छे से तो। होई, आइ गइन तो आइ गइन, कई दिन बाटे होली का, एक महीना से दुइ चार रोज जदवे बाय, और केतना दिन बाय? कौन पता होली मनाए उनाए के चलिन जाए, कहाँ हमरे सब के हियाँ आए बाटिन छौना छाए। सही कहेन ना ललका दीदी? बड़की दीदी झिनका, सहिए कहा थी तोहरे दुनो जनी, बोले भगावे कोनो फायदा नाही ना, बेइज्जती का अलावा और कुछ मिले वाला नाही है, इहो जान लियो तोहरे सब। ऐसे अच्छा है जो होली का आए हैं, होली का त्योहार है तो चलो नैहरे में आए बाटिन, आपन खाए बजाए लिए, तिउ त्योहार मनाए लिए, तो मन कहे तो अपने खुदे चली जइहें, जब मना कहे तब। चलो हो बड़की दीदी, पानी दाना पूछा जाए। हाँ चलो ललकी झिनकी। अरे हमार दुनो नंदिये लोग, बहुत नीक किहू बहिनी जौन चली आई अपने। हमरे सबके बतिया के बुरा न माना करो। मने हम चौंक गएन तोहरे सबका अचानक हियाँ देख के, जानियो कि ना फोन किहू ना सोन किहू, बिना बताए ऐसन चली आयु। तो शॉक लाग गए रहा, झटका लाग गए रहा ऐसे अचानक देख के, लेकिन खुशी के। अब आओ जल्दी से बैठो, कठरा ओठरा लेके आई थन, गोड़ वोड़ धोई थन तोहरे सबके, पानी दाना दी थन, खाना पानी बनाई थन, बैठो हमार नंद लोग। सही में भौजी तू बहुत नीक बाटी, बहुत नीक है हमार मोटका भौजी। तोहरे जैसन भौजी सबका भगवान दिए। तोहरे तीनों जनी बहुत नीक बाटी। जाओ जाओ ले आओ कठरा वठरा, बैठी हैं, बहुत तेज पिरात बा गोड़वा, तनी तेलो ले आई, मीस सार दिहू। और भौजी चाय नाश्ता पानी दाना के इंतजाम कइ दियो तनी जल्दी से। हमार गेदहारे भुखान है, हमरो सब भुखान है, कुछ खाए के नाही निकरा गए है घरा से। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लागो है तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।